वाह। वाह। हाँ? पुनवासी नहाया। हाँ? जाते ना पुनवासी नहाया बा। पुनवासी कहाँ नहाया है? गिलासी के नाम कहाँ? हाँ। दान दक्षिणा दिए के पड़े तब तो हुआ। अरे कम ज्यादा आवा। हमार तो ना मन कहत रहा है। आई जा लेके आवा जा। नहाया, कम दक्षिणा चढ़ाया बा, झोरा पकड़ा, गमछा बही। हाँ। पकड़ा। गमछा होई? अच्छा। तो हम ये साइकिल लेके चला जात है। गाड़ी जा जल्दी से आवा, ना बिहान होगा। अरे हम गाड़ी से जाब जौन बाटे 100 रुपये के पेट्रोल लागे। अरे गाड़ी से जा जल्दी होगा, साइकिल से बिहान होगा। अब 100 रुपये के पेट्रोल लागे, अब 100 रुपये के राशन भराए दिए। गिदहरे खइहैं हमार जौन बा। हाँ? जाए ना है? मनबू ना? लेकिन हम पैदल जा। हमें जानत हो? पैदल ना, गाड़ी जा। गाड़ी न जाब, हम पैदल, हम पैसा बचाओ। ठीक बा? हम दान दक्षिणा उक्षिणा ढेर को ज्यादा आ जाए जा। नाही, हम जौन बाटे, हम जात ही पैदल जा। जानत हो? नाही, गाड़ी ना, साइकिल जा। पैदल ही चला जा। साइकिल का? हो जिलेबी बड़ा बढ़िया मेट में रखे हो। हमारे बच्ची कहीं जिलेबी ले आया। हाँ? हो भैया, हमारे बच्ची जिलेबी मंगाए बा भाई। हम पैसा ना खर्च करे यहाँ आई। तो वह चुरनवा दे देबा? हाँ, ले जा, दे दिया खाए। चला, यहूँ फ्री मिल गयो। और राल तो बहते बा, अब चली पहले नहाई तब बताई। का बात है गाँव। हाँ, अब तो दिलासीगंज पहुँच गई हो। देखी, कौनो घाटे पंडा न हुए, वही चल के नहाई, जौन एको खर्चा न हुए, सब पैसा बच जाए हमारा। ये बता दो, ताकि नहाए कि नहीं नहाए? कब नहाए है? अरे वाह भाई, अगरबत्ती सब रखे हैं, फ्री देबा भैया? हाँ भैया, फ्री कहिए हो। ये हमारे एको खर्चा ना, ना पहुँच गए घाटे पर, दिलासीगंज। देखिए, कौन हमार पंडा ना है, ना ही चिल्लाए लागे। वो तो दिखाते हो, गुरुओ जी दिखाते हैं का? पंडा ना देखाए पर वही घाटे पे चलब नहाब, कि जौने मुलाकात ना हुए, कुल खर्चा बच गया है हमार। ठीक बा, देखी कौन मार खाली बा। हाँ भैया, ये घाटे पे क्यों पंडा वंडा ना आए ना भाई, अब यही नहाब, दान दक्षिणा कुल हमार बची। हैं, बढ़िया, यही अलगंटे नहाए के कल्ले में निकल लिए। हमारे मलकिनो भेज दीन, अब का बताई। हैं? यही काट के नहाइली का? पहुँच गए नहीं, नइयो धइकेली नहाए। हाँ, आराम से नहाए के परे करी। मलकिनो भेज दीन, अब का बताई। अब कपड़ा उपड़ा काढ़ दी, कुल नहाए वहाए के पंडा वंडा है ना है, ठीक बा। नहाए के अब उनका दिए के परत। एक मारो भीड़ में नहाबे ना की हम। बतावा। भीड़ में चली नहाई, वहीं पंडा आवे, पैसा दी, हैं? कुछ ना दिए, कुछ ना दिए, एक पैसा न खर्च करब हम। चला भैया, नहाए ली हो। ये नहाए रहब ना, केहू मिलबे न करे हियाँ। एक पैसा न दिए केहू का, आराम से नहाए लिए भी, ठीक रहे। नहा वहाए के आराम से चला जा, कुछ ना, एक पैसा केहू ना दिए एक बार। जय हो गंगे माई, सरजू माई, जय हो सरजू महतारी, पार करो हमरे सबके। एक पैसा केहू दिए के ना, ना बच जाए सब माई। अरे बे पंडा उंडा क्यों नहीं है, यही मारी बोटी, बस हो जाए काम लोहा। जय हो। बहुत पानी बा भाई, बूड़ जात रहे सारे का, हाँ? बूड़ जात रहे के, हाँ? हर हर महादेव, हर हर महादेव, जय हो सरजू महतारी, जय हो। फूल माला कुल पैसा बच जाए, एको खर्च ना करे, ना अंडा आई है, ना पंडा आई है। जय हो सरजू माई महतारी। जिंदगी में पहली बार नहाए, अरे हमार मलकिनिया माई से एकदम नरक कह दी, जा नहायावा, जा नहायावा। हम तमाम पंडा सारे भरा है, जौन बाटे, ये तो पंडा ना है, ठीक बा। जय हो सरजू माई। अरे तो बड़ी गहिर बाटे पनिया हो, बहुत ठंडा पानी बा हो। अरे, बूड़ जात रहे हो, बहुत गहिर पानी बा। हाँ भैया, ये क्या अंडा पंडा नहीं है। हाँ। अरे, तो कनवा में पनिया हल गया। अरे? आओ, कुछ दान दक्षिणा दो बच्चा, नहाने आए हो। कौने के मारा हम जौन बाटे छोड़ छाड़ घटवा है नहन, आग देखा फाड़ परेन। आओ बच्चा, आओ, कुछ दान दक्षिणा दो। बहुत दिन के बाद आज मिले हो घाट पे, अभी तक कोई आया ही नहीं दान दक्षिणा देने वाला, आप ही मिले हो। कुछ दान करो, गंगा जी में स्नान करने आए हो बच्चा। कैसा दान? अरे, जो भी आपके हो सके। हाँ। हाँ, वो दान करो बच्चा ना। बोला बाबा, कौन कौन सेवा करा जाए, बतावा हियाँ। साल भर का राशन दे दो। साल भर का राशन? साल भर के राशन हम कहाँ से, हमरे खुदे खाए के ना अटत बा, हम कहाँ से दियब तुम्हें? ठीक है बच्चा, फिर अगर साल भर का नहीं दे पाओगे? हाँ, नहीं दे पाऊंगा बाबा, एकदम ना दे पाऊँ, ना दे पाऊँ। साल भर का नहीं दे पाओगे? नहीं बाबा, नहीं दे पाऊंगा। कम कर दो। हाँ बाबा, जाए, हम उतना नहीं दे पाऊ, साल भर के ना दे पाऊ। ठीक है। हाँ। कुछ कम कर। कम कर दीन जाए पंडा बाबा। कम ही दे दो। हाँ बाबा, बोल। अच्छा, 6 महीने के दे दो ना। 6 महीने का? अरे राम, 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 राम। हम नहीं दे पाएंगे बाबा, नहीं दे पाएंगे बाबा। 6 महीने के नहीं दे पाएंगे। 6 महीने भी नहीं दे पाओगे? खाए बिना मरत ही बाबा, एकदम जान ले, खाए बिना मरत ही, दे ना पाओ। और भी कुछ कम दे दो। हाँ, ठीक बा, बतावा जाए। चलो, 3 ही महीना के दे दो। नहीं बाबा, नहीं बाबा, हम मर जाब, हम मर जाब, हम दे ना पाओ। हमारे के दारा एकदम खाए बिना सब परेशान हो जाइए। अरे बच्चा, इतना मत सोचा करो। कुछ नहीं बाबा। दान करो। हो ना पाए बाबा। जो करोगे वही भाग में जाएगा। नहीं बाबा, नहीं, कइ नहीं पाऊंगा, ना कइ पाऊ बाबा, ना कइ पाऊ। ना कर पाओगे? हाँ, कम करा जाए। अरे कितना कम करें भाई? 15 दिन के दे दो। नहीं बाबा, 15 दिन के न दे पाऊ बाबा, न दे पाऊ। ओ, ये तो गजब। खाए बिना हम मरत ही, कहाँ दे पाऊ? ये कुछ देना ही नहीं चाहता। बताइए, दान तो लोग करते हैं, सभी करते हैं। आप इतना दिन के बाद बता रहे हो, आए हैं नहाने। अरे बाबा, हम दे ना पाऊ, पंडा बाबा, हम दे ना पाऊ, हम दे ना पाऊ, बहुत गरीब मनई है, कम करा जाए। 15 दिन का भी नहीं दे पाओगे? नहीं बाबा, नहीं दे पाऊंगा, एकदम नहीं। करा जाए बाबा, कुछ कम करा जाए। अच्छा बताओ बच्चा। हाँ। एक दिन का दे सकते हो? हाँ, हाँ, एक दिन का दे सकी था। अच्छा, फिर इतना नहीं दे पाओगे? नहीं बाबा। तो एक ही दिन का दे दो राशन। नहीं बाबा, हम एको दिन के दे ना पाऊ, हम बहुत गरीब मनई है, हम बाबा ना दे पाऊ। अधीर हो रहे हो? अरे बाबा, हमें मलकिनिया भेज दी, कहीं जा नहाया, हम जा नहाए ना आया होत रहन बाबा, हम बहुत गरीब मनई है भाई, हमें परेशान न करा बाबा, हम एको दिन के ना दे पाऊ। कर रहा हूँ बच्चा, लेकिन एक बात है, जैसे आप नहाने आए हो तो दान तो किसी को देना पड़ेगा आपको। अरे बाबा, हम कहाँ दी, बहुत गरीब मनई है, खेती बाड़ी है ये ना, ना कहाँ करी बाबा। आप एक दिन का भी नहीं दे पाओगे? नहीं बाबा, एको दिन का ना दे पाऊ। चलो, 1 ही रुपया दे देना। नहीं बाबा, हम दे ना पाऊ, हम दे ना पाऊ, हम दे ना पाऊ, हम बाबा दे ना पाऊ। बताइए। नहीं बाबा, हम दे ना पाऊ। हम बाबा उधार बोल पकड़ के हम दे ना पाऊ, हम भाई दे ना पाऊ, हम बहुत गरीब मनई है। अरे चलो, पैसे में दे दो। नहीं बाबा, नहीं बाबा। तो अरे, जैसे 1 रुपया नहीं दे पाओगे? नहीं बाबा, हाँ। तो का एक नया भी नहीं दे पाओगे? नहीं बाबा, हाँ बाबा, दे दिए। एक बार जब तू इतना कहा थे, संकल्प लिए थे हम, एक अधेला का है। हाँ। आधा, अधेला? हाँ, अधेला। अधेला संकल्प करोगे? हाँ। चलो ठीक है बच्चा, फिर अधेला ही सही, जो दे रहा है दान वही बहुत है, ज्यादा नहीं। बाबा। हाँ। वो जौन बाटे हम कुछ लाए ना है, हाँ। वो उधार रहे। हाँ। वो भी उधार रहे? हाँ बाबा। अरे बच्चा, अब अधेला पे बीच पहुँच गए। हाँ बाबा। उसके बाद उधार रख रहे हो। हाँ बाबा, हम कुछ लेके ना आए ही, वैसे चला आए ही पैदल। नहाने आए, कुछ लेके नहीं आए? कुछ नहीं बाबा, कुछ नहीं लेकर आया हूँ। तो ये इसको कहाँ दोगे मुझे? घर पे दूंगा बाबा। घर पे मुझे हाँ, हाँ, घर पे दे दूंगा। चलो ठीक है, जो आपकी इच्छा है, अगर आप घर ही देना चाहते हो तो चलो, मैं घर पे ही चलता हूँ। ठीक, ठीक है बाबा, ठीक है, ठीक है बाबा, ठीक है, चलो। हे बाबा। हाँ बच्चा। हम ई कहा थे ना, हाँ? फिर नहाए आउ पुन्नुसिया। अच्छा, अच्छा। तब हम वही लायक घटोप दे दियब तुम्हें। नहाए अउबा घटोप तब वो पुन्नुसिया का है? हाँ, तब आउ दे दियब तुम्हें। चला ठीक हो बच्चा, जैसे आपकी इच्छा। ठीक है बाबा। हाँ। हाँ, ठीक है, बहुत बढ़िया बा, बहुत सही बा। चलो बच्चा, ठीक है, दान त बिना तुमसे लेहे छोड़ब ना। अब अधेला देबा, अधेला सही। जितना तू कंजूस है, हम जानत हई। चला ठीक है बच्चा, अब तोहरे घरो हम पहुँचब, ई बात ना है बा। अब बिना लेहे छोड़ब ना हम। तू अधेले द्या, अधेले द्या भैया। बतावा, ये पंडऊ आए रहे जौन बा, हम उतना कंजूस वैसे ही, इनका जौन बाटे हम दान दी। हम एक मारा घटवे छोड़ चला आन, बतावा, नहात ही, हैं? अब इनका हम चलब दान दियब, दान वान कुछ न देब अब, एकदम बिल्कुल न देब, कुछ न देब इनका हम। अब चली आई, दोबारा हम थोड़ा आउब नहाए हियाँ, कुछ ना नहाब वहाब हम, अब चला जाती घरे। वो कुकुरियो जौन भेज दीन हमें, जने मलकिन है, कहीं जा नहाए आवा, नहाए आवा। वहाँ जौन बाटे हियाँ दान लिए वाले पहुँचा रहते हैं, सोचन चली अलगे नहाए ली, लेकिन देखा एक जने आए बाबा पहुँच गए पंडा बन के, कुछ न देबे, एक्को रुपया न देबो। चलत हई हम। ओके किया। चलिए। अरे। सीताराम, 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 सीताराम। सीताराम, सीताराम, सीताराम। जय हो प्रभु, जय हो प्रभु, जय हो प्रभु, जय हो प्रभु। सीताराम, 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 सीताराम। अरे हमरे तो राम नाम धुन खेती, हमरे तो राम नाम धुन खेती, जब मन कहै तब जोती, हमरे तो राम नाम धुन खेती, हमरे तो राम नाम धुन खेती, जब मन कहै तब जोती, हमरे तो राम नाम धुन खेती। अच्छा, बच्चा दान आधा अधेला दिए कहे है, ठीक है, वो जब तक घरे पहुँचिए, उनसे पहले हम पहुँचब और उनके खबर लियब जरूर, उनसे लियब जरूर, बिना लेहे छोड़ब ना बचवा। ऐसे ना समझा कि हम तोहार अधेलवा छोड़ देब। चलो चलते हैं, हम भी उसके घर चलें। सीताराम, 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 सीताराम। लागत बा जजमान घरा इहे हुए। देखी जजमान आ है कि ना है, पहुँचा है कि ना पहुँचा है। चली हमहू पहुँची। सीताराम, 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 सीताराम। सीताराम, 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 सीताराम। अरे जजमान, कोई है बच्चा? अरे जजमान, कोई है बच्चा? सीताराम, सीता। हाँ बाबू, कहाँ रहत? अरे, तू मेलवा मिलबे ना किया। अरे, काल है, कहे रहा चलब नहाए। हाँ, कहे तो रहे ना। बाद में कब चला गया, घरे तोरे आए। हाँ। और तबहू ना मिला, और मेलवा में ढूंढ डारे। हम भैया गाड़ी ना लेके गए हैं, हम पैदरे चला गए। अच्छा, तू पैदरे चला गया। हाँ। और हम सवारी से गा रहे। हाँ। यह फर्क पड़ गया। अच्छा, अच्छा। अरे, तू जिंदगी में सूमे रहबा। का करी भैया, हमार आदत ये हुए बा। अच्छा, कुल दान दक्षिणा दे के आया मैं। अरे, वो सब बात न करा, पहले हमार बात सुना। अरे, पंडा वंडा के रहे? अरे भैया, कुल बा, परेशान न हो, हम जौन कहती हो का सुना। अच्छा, अच्छा। एकाठी भजनिया सुना देते हैं राजू। भजनिया तो सुनाई दिया। हाँ भाई, बहुत मन कहत बा। कहत बा? हाँ। सुनाई दी? हाँ। अरे गया रहा गिलासीगंज नहाय मुअर मितवा हो, हाँ। मुअर मितवा हो, काउ कई के आया दक्षिणा दिसवा हो, मुअर मितवा हो। अरे दक्षिणा जौ देहे होबा तबै सुख पउबा, तबै सुख पउबा। नाही बेकार होए सब खियल मितवा हो, काउ दई दिहा दक्षिणा मितवा हो, काउ दई दिहा दक्षिणा मितवा हो। भजनिया सुन लिया? हाँ, मजा आ गया। सोचे रहा केहू के दान दक्षिणा कर्जा ना रख्या। हाँ, हाँ। दई दिहा। हाँ। नाहीं तो बहुत बड़ा पाप होत। हम अच्छा तो भैया। अपने घरे। जय राम जी की, राधे श्याम, जय घनश्याम। जय हो, जय हो। ई तो हमरे घरा आज पंडवा आए, कहूँ हमरे घरा पहुँचावा हो। काव करी, कौनी कहीं जाई भाग के हम। अरे यार, तो गड़बड़ काम हो गया। तू अरे, हे पंडवा घर आए बैठा बा। पंडवा कब आ है? कब नहीं आए, कुछ कह रहे हैं? अरे, हम एक अधेला दान दिए कहे रहन है। अई हम्मा लागत बा, आए पहुँचा बा घर ही न, काव करी जाए? हाँ? जा देखा का करी। ठीक बा, हम देखत हई। जानत हो? अरे, ई जौन बाटे घर आइके बैठा बा, हम एक अधेला दान दिए कह रहने के, लेकिन हम दिए वो बना, ठीक बा? उनसे जा कह दा, हम परेशान हैं। जा, जा बताइ दे, जा, जा, हम परेशान हैं, कह दा, जा। अरे बच्चा, कितना टाइम लागे आवे में उनका? बाबा आए हैं, लेकिन बहुत परेशान हैं। परेशान है? हैं? बहुत परेशान है, बाद में आया। बच्चा परेशान है? अरे, जब जजमान परेशान है, तो बच्चा हम ऐसे कैसे चला जाब? उनका छोड़ के तो हम ना जाब ऐसे। ना बच्चा, अगर परेशान है वह, तो जब ठीक हो जइहें, तब हम जाब। हम यहीं बैठत हई। जात ना है। का भई रे? जात ना है। जात ना है? नहीं। जात बन करे का? जइहें ना, कहते हम परेशान है, कैसे छोड़ जाई? अच्छा, वो सोचत बा ले। हाँ? जा कह दे ना, मर गई। जा, जा बताइ दे। जा कह दे मर गई। तब कुछ नहीं दे। जा, जा बता दे। जा, बता दे, कह दे मर गई, तब तो छुट्टी मिले। जा कह दे। जा। अरे गजब सार पंडवा मिला बा, दिमाग चाटे बा भाई, एकदम मारे बा, एकदम कच्चा कह दे बा। अरे राम, काव करबे करी हम। जा कह दे बे, खतम हो गई, मर गई। जा बताइ दे। जा, जा बताइ दे, कह दे मर गई। अब छुट्टी मिल जाए, जा। अरे सार लागत बा नहिरे के बरम होइ गए बा, ई तो सार पीछे ही ना छोड़त बा सार। एकदम मारे बा, दिमाग चाटे बा। जा रे कह दे मर गई, छुट्टी मिल जाए, जा। जा कह के। अरे कहानी कहाँ से आई ठाड़ परा? अरे राम हो, काव करी हम। काव कही सार, ई तो हमरे सार जंघिया के नारा होइ गए बाटे, एकदम पीछे लाग गए बाटे। अब काव करी जौन बाटे। जा कह दे मर गई, जा, जा, कह दे, जा। बाबा का ना है। हाँ? है ये ना। ना है? अरे, ये तो गजब हो गया बच्चा, ये तो गजब हो गया। अरे प्रभु, ये क्या हो गया? बगैर दान दिए चले गए, और आधा अधेला दान देने को कहे थे, वो भी दिए नहीं, चले गए। गजब हो गया। तब तो फिर हम अभी ऐसे थोड़ी जाएंगे। उनका दाह संस्कार करवा के यहाँ से तभी हम जाएंगे। ठीक है बच्चा, आप तैयारी करो, मैं जो है बैठ रहा हूँ अभी। सार गए कि ना गए, एकदम दिमाग चाटे बा, एकदम सारे पागल कह देबा हम्मे। कहो, गए ना सार का, तब मारे बा एकदम दिमाग पंचर कह दे बा। मरियो गो तब वो छुट्टी ना पावत है, ये सार जाई मर जाई पूरे। हो। हाँ भैया सुरेन, हम हूँ। हाँ, चलो मिली का, कैसे जौन बा राजू, कब्बे से आ है हमरी जान जौन बा। हाँ। बाबा। जय सीताराम। जय सीताराम बच्चा, बताइए क्या? ठीक बा बाबा, ई कैसे बैठा है इन्हें? अरे बाबा बैठा है बच्चा, ये तो गजब होइ गए। अरे गजब का होइ गए? गजब ये होइ गए बच्चा कि एक जने जजमान हमका मिला रहे, हाँ। अधेला दानो दिए कहे रहे, हाँ। और जौन बा वह दान लिए खातिर इनके घर तक आए। हाँ। उन्हें मन के मलकिन बतावत हैं कि वे तो चला गए। चला गए। चला देखी भैया तो। देखा तना। चला देखी, चला देखी ले चला। हाँ, चला देखा भैया का। हाँ, ये तो बड़ा गजब होइ गया, नहाए के आए। भैया, सूप सही के पता भैया। नहीं का होइ गया। हाँ? यार, ये तो पूरे हमें लागत बटिया हुई है। जाड़ा वाड़ा तो नाहीं लाग हमरी जान के, नहाए। नहाए गए रहे भैया, हमारे जान के लाग गए ठंडी और सब नस होइ गए बंद। वह तो हमहू के लागत बा एकदम बा। ए भैया, हाँ। एक काम करा, इनका ले चला फूंकी तापी। नहीं, नहीं, बहुत जरूरी बा भैया। हाँ, चला अब यहाँ रखे कौन फायदा चला बा? बांस वांस काटा भैया। हाँ, चला, अभी चल इनके फिर। तैयारी करा भाई, नहीं ठीक बा, जा तू बाजार चला जा, कफन उफन ले आवा। हाँ, हाँ। हम चली बसवा उसवा अपन हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, हम जात ही बाजार। अरे गउँवा वाले पगलाए गए हैं, एकदम सारे गउँवा वाले लाग गए, लेकिन हम दक्षिणा दान एकदम दिए बना, चाहे तू फूंक दे, चाहे ताप दे, हम दिए बना एक्को। ओहो, तो गजब है ये बाबा। हाँ बच्चा। वो पूरा मर गया बा। पूरे मर गए? हाँ, अब जाई जौन बा कुछ लाई कफन वफन तब ले चली, अब ले चली फूंके तापे के बा का। नहीं, नहीं बच्चा, व्यवस्था करा, जल्दी करा। हाँ, हाँ, जल्दी करा भाई। हम जात हई जौन बा कफन वफन लेके आई थे, और एक जने कह दे बांस वांस काटे का। ठीक, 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 हाँ, ठीक। तो हम जात ही लेके आई। ठीक बा, जल्दी करा बच्चा, जल्दी करा। बाबा, हाँ, हाँ। बताई, बाजार चला गए, लेके आवत है। हाँ भैया, तैयार बा हो? हाँ, हाँ, बस थोड़ी देर रुका रहा। अरे कफनिया उफनिया हम ले आई। ठीक बा, ला भैया। हाँ, ले जौन बा। चला तो उनके तैयारी करा भाई। हाँ, हाँ, चला, चला। नहीं, थोड़ा कमो करवा ले भैया। का? ये बनवा ले। अरे। तो वही बान्हा ना है ना? ये ना, ऐसे बांध। जल्दी करा राजू नहीं के। ले उठा, उठा, उठा। ले चला वहीं का। हाँ भैया, आवा। आवा, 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 आवा। ला, यही धरा, ये से धरा, हाँ। हाँ, धरा। अब लावा का ले आई। हाँ। तब चला, कफनिया फनिया ओढ़ावा जाए। हाँ भैया। चल भैया, चल, हाँ। चल, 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 चल। अरे, पकड़ ये नहीं, ले चला वाला। भैया, लेके आओ, लेके आओ। ओहो। वाह भैया। यार, यार, तो बड़ा वजन बा भाई। यार। हाँ। हाँ। और तो कर भैया। अरे भैया। ला, ला, कफनिया ओढ़ा। अरे, बहुत वजन बा भाई, पसीना छूट गया। ले भैया। ए, हाँ बच्चा। अब तो कुल कफन बफन कइ दिहन। अच्छा। अब ले चली मुर्दा घाटे, वहीं फूंक दिहन है। नहीं, नहीं, ले चलो, ले चलो। हाँ। चला, चला, ला, आगे, आगे लेके चला, हम पीछे चलते हैं। हाँ, हाँ। अरे भैया, वही ओर पकड़, बहुत वजन बा। बहुत वजन बा, तो वही पकड़ता। राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। एक दफे धइ लीन जाए। हाँ, तब ले चला जाए। हाँ, तब ले चला जाए। अरे, एकदम थका लाग गए भाई। अरे भाई, मार बहुत पसीना वजन एकदम भाई। अरे, बहुत वजन का, हम तो हल्लुक के पकड़े रहे, तू तो रहा गंभीर के। हाँ, तो वो पंडवा गए ना का सार, जो सार मरे पीछा ना छोड़त बा। का सारे मनबा ना। चला। चला, जौन करे के बा तौन कइली। हाँ, चला उठावा, चला उठावा भैया। देखी। बहुत टाइम होत गया। हाँ। चला भैया। अरे, आदमी तो बहुत गंभीर बा। चला, ऐसा ले चला, कान्हे अपना भाई में। हाँ, ले चल भैया, ले चल, ले चल। हाँ भैया, ले चल। ले चल। ले चला। आवा, आवा। आजा, कफन हटावा पहले। ऐसे, ऐसे कफनिया सही करी दे। ले, उठावा। No, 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 no. वाह, वाह, वाह। बस, अब ठीक बा। एका कुल ले जाओ, अभी घरा। हाँ। पंडा बाबा। हाँ बच्चा। अब तो कुल होई गए, आग वाग लगाई दी। नहीं, रुका रहा, आग ना लगावा। अब देखा, हम देखत हई। अच्छा। हाँ। देखें फिर। सीताराम, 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 सीताराम। ए बच्चा, जजमान। अरे उठा, ना दिहा दनवा आधा धेला, उठा बैठा। ना दिहा, जा, माफ कइ दिए थई। और फिर अगले जन्म में मिलबा जब हुआँ, तब तो तुम्हें दिए के पड़े। हाँ, एका वादा दे है, दिए के पड़े। बिना दे छुट्टी ना है बात। लेकिन जा, जस कंजूस है, अब जानेंगे, कोनो बात ना है, बस तोहार परीक्षा लिए रहे। सुर पंडा, तू यह जन्म में देखत है, तू अगले जन्म में देख लियब तोहार, कुछ न दियबो। चला।